हेलो बनवारी बेटवा। हाँ छेदी काका, बतावा। हाँ तो बनवारी बेटवा, 15 अगस्त के ताईं कै किलो लड्डू के ऑर्डर वार्डर दिए के बा? हमरे सब यही झुन्नी लाल के होटलवा पे आए है तो वह पूछत रहे। अरे काका, पिछली साल 1 कुंटल बनवावा रहा तो थोड़ी कम पड़ गया रहा, तो यही के मारे अबकी सोचत है 2 कुंटल का ऑर्डर दे दिया जाए, ठीक है? अच्छा, तो 2 कुंटल आए? हाँ, 2 कुंटल तो बढ़िया रहे हो, सबका होइ जाए। हाँ, तो एक काम करा, झुन्नी लाल हलवाई से कह दिया कि 2 कुंटल लड्डू बना के तैयार रखे रहिहैं 15 अगस्त की ताईं। हाँ, हाँ भैया, लेकिन ये झुन्नी लाल भैया कहत हैं कुछ एडवांस मा देबा बट्टा बयाना। अरे यार, बट्टा बयाना का आवा है? का हम भागी थोड़ा जात है गँउवा छोड़ के? कह दिया 2 कुंटल लड्डू बनाए के रखे रहिहैं, पैसा मिल जाए उनके, पैसा के टेंशन ना लिए। हाँ। अच्छा ठीक बा भैया, हम कह दियत है हम। हाँ, कह दिया, बढ़िया एकदम प्योर मोतीचूर के स्पेशल लड्डू बनइहैं। अच्छा ठीक बा भैया, ठीक बा, कह दियत है। चुलबुला के बप्पा, ए चुलबुला के बप्पा। अच्छा रखा हो छेदी काका, देखी हमार भैंसिया चिल्लाए लाग, देखी का होइगा। अरे कहाँ चला गया चुलबुला के बप्पा? ए चुलबुला के बप्पा! अरे का भाई मटका है तो यही बहरवा बैठा है। ये आवा जल्दी से, वो बहरवा बैठा है, का जानी का करता है। होई मेहरारू तो उठब बैठब भारू कह दे बा। तो जा आवत है मटका। हाँ बतावा मटका का है, मार चिल्लाती है। चिल्लाई ना तो और का करी? चार दिन से कहत है कि जाए के खोआ ले आवा, खोआ ले आवा, गोझिया बनावे के बा। पंचमी कपारे पाई गए बा, वहीं तक के खोआ नहीं लाई। हम कुछ जानित नहीं। हाँ, जाए के चाही जहाँ से खोआ लेके आवा बाजार से खरीद के। या तोरी खोआ कैसी के तैसी। मटका कहाँ से लाए आई खोआ? देखत यह कितना महंगा बिकात बा खोआ सा। पैसा कौड़ी अब का है ये ना, का जाने कहाँ से खोआ टुआ लेके आई हम। हम ई सब कुछ नहीं जानित। हाँ, चाहे जा कर्जा लेके लावा, चाहे जहाँ से डाका डार के लावा। आज खोआ और चाहे घर में आज गोझिया बनाए के बा। हाँ, अगर आज खोआ ना लेके आए तो जाने रहा तोहार भद्दरा उतार दियब हम। ये का बता दियत हई हम। अरे मोरी मैया रे दैया, ई त मटकी हमार आज भद्दरा उतार दे भाई। कहाँ से जाई भैया खोआ लेके आई हम? ये भगवान, का करी हम? एक तो वैसे कर्जा वर्जा वही ले आई, अब के हमें कर्जा दे? हे भगवान, का करी? अरे हमार सरवा वर्दी वर्दी यहीं रख के चला गवा का? अच्छा, तो हमें लागत भाई हमारे साढ़ू आज वर्दिया वर्दिया धुलवाए हैं मटकी से। आ गया एक ठी आइडिया दिमाग में। चलत है भैया, यहाँ वर्दी पहिर के आ चौराहा चल के करब वसूली। आ भैया, चार छह मनई पकड़ा तब होइ जाए पंचमी के जुगाड़। खोआ आई जाए, सूजी आई जाए, डालडा आई जाए, मैदा आई जाए, सब आई जाए भैया। चारों पांच मनई के अगर 2-2 हजार के चालान काटा तब भैया होइ जाए, एक महीना खर्चा निकल जाए। आहा, बहुत बढ़िया आइडिया बा भैया। चलते अब जल्दी से भाई पहिरा वर्दी, चला चौराहा अब लगाओ चेकिंग। अब बनवारी पांड़े बनी है दरोगा। हाँ तो भैया अब आई गयन वर्दी पहिर के अपने साढ़ू वाली। भैया तनी बताओ जाता हो, देखा वर्दी हमारे ऊपर बहुत बढ़िया जमत बा ना। चलत है भैया यही चेकिंग लगाओ, यही चौराहा पर से बहुत गाड़ी आवत जात ही। अब देखा भैया ये वर्दी के पावर देखाइत हम। हाँ, सावा दिया मुर्गा फंसाई काठी। अरे वर्दी के पावर अब हम तो देखउबई, काट के चालान भैया पंचमी मनाउबई। अरे वाह, आ गया, आ गया एक मुर्गा सा। ए, गाड़ी रोक, गाड़ी रोक साले। हाँ? अरे क्या हो गया साहब, काहे गाड़ी रोकवाई दियो? अरे जाए दिया, हमें बहुत जरूरी काम से जात है, हमें देर होत बा। साले ऐसे जाने दूंगा? हैं? इतनी तेज साले गाड़ी चला रहे हो, गाड़ी को हवाई जहाज समझ लिए हो? अरे साहब, ये आयरू गैरू गाड़ी थोड़ा है, ये ओरिजिनल अभी नई मॉडल में गाड़ी आई है, तेज चलती है। 5 लाख रुपया गाड़ी है, हल्के मत लेना। 5 लाख रुपया गाड़ी? हाँ साहब, देख नहीं रहे हो, एकदम नई मॉडल की गाड़ी है। अरे भैया, ये तो और बढ़िया बात, जाना सोने सुहागा होइगा। सार 5 लाख रुपया गाड़ी चलात बा, तो चालान तो एक ही तगाड़े में काटब। अच्छा साले, 5 लाख की गाड़ी चला रहे हो, हैं? साले 500 का हेलमेट नहीं ले हो। रुक साले, अभी तेरा 50,000 का चालान काटता हूँ। रे ओ दरोगा, तू नया आए हो का यहाँ पे? हमको नहीं जानता है अभी? क्यों गई समझा है क्या? हमार चालान कटबा? साले ट्रांसफर करवाई दे 5 मिनट में। चाचा हमारे विधायक हैं, विधायक। चुप साले, तुम्हारे चाचा चाहे विधायक हुए चाहे जवन हुए साले, हमारा नाम बनवारी पांड़े है, बनवारी पांड़े। हमारे इलाका में सारे गुंडई नहीं चल पाए तुहार। हाँ, कहे तुहार चाचा तो सारे हमारा पहचान प्रधानमंत्री तक बा। चालान तो सारे कटे तुहार आज, चाहे जवन होइ जाए। ए दरोगा, लागत बा तहिका अपन नौकरी प्यारी नाई ना। ए पूरे इलाका में हमरे चाचा कई दबंगई चलत है। जा रे, जनते ना, एक नंबर के माफिया है हमार चाचा। सारे एक एक मनई उनके नाव सुन के कांपत है। साले धमकी देना जाके किसी और को। बनवारी पांड़े दरोगा नाम है हमार, साले हम केहू डरित नाय। अरे जौन ई दबंगई चलाए है ना, तुहूँ के मारब सारे, तोहरे चाचो के मारब, लइ जाके जेहल में बंद है के। बस दरोगा, तू ज्यादा बोलत हा, फोन करत है, अब अपने चाचा के बलाई सारे, तोहका बताइत हम। अरे भैया छोड़ा छोड़ा, हम तो बस ऐसे मजाक करत रहे, फोन वोन ना करा कहूँ हो। अरे अब आपस का मामला बा, ऐसे आपस में समझाई लेते, का बात बड़ा हुआ जाने। देखा बेटा, अब तू हेलमेट ना पहिरे हा तो चलानवा तो कटबे करे जाने, किंतु आपस के मनई हुआ, विधायक जी के भतीज हुआ तो चला जहाँ 10,000 के चालान कटत तोहार 2,000 में काम होइ जाए जाने। और 2,000 निखारा, जा तू अपने काम से जा, तुमका केहू ना रोके राही में। 2,000 ना, 2 रुपया नहीं दिए चालान टालान। तो जैसे मैं आता जाता हूँ, कोई हिम्मत नहीं होती है मुझसे चालान मांगने की। तुम चालान मांग रहे साले 2,000 रुपया। अरे भैया, 2,000 रुपया से का भैया, 2,000 रुपया तो तोहरे सब बीड़ी पान खाई के उड़ाई दियत होबा। देखा, हमरो कुछ ख्याल रखा भैया, देखा ता इतना गर्मी में सब हम ड्यूटी करत हई, घाम में खड़ा होई के। लो अच्छा, 2,000 ना, 1,000 दे दिया तब वो ठीक बा। जा तोरी दरोगा कैसी तैसी, साले तुम दरोगा हो कि भिखारी हो, भीख मांग रहे हो? ए साहब, बहुत गरीब मनई है, दे दिया भैया। अब तनख्वाह से काम ना चलत, ऊपर के कमाई कुछ करहिन का परत है, जनबे करत है। भैया, पंचमी आवे वाली बा, कुछ वही मारा ड्यूटी करत है ओवर टाइम, दे दिया भैया, 1,000 रुपया दे दिया। अरे साहब, ई तो विधायक जी के भतीज हुए, चिंटू भैया। अरे चिंटू भैया, क्या हुआ? काहे रुके हो यहाँ? क्या कोई दिक्कत है क्या? अरे साहब, ई कौनो नवा दरोगा आए बा का सार? हमका चीन्हत ना है। देखत हा, गाड़ी रुकवाए के हमसे चालान मांगत बा। चालान? अरे चिंटू भैया, कौन है चालान मांग रहा है? ए, वाह, पीछा सा जौन खड़ा बा एक ठी दरोगा। अरे, ये हमारे इलाके में साला कौन दरोगा आ गया? अरे बड़ी भैया हो, अब तो गयल काम से। क्या बे, कौन से थाने से है तू? अरे साहब, हम हग्गनपुर थाने से मैं दरोगा हूँ। साले, हग्गनपुर थाना तो हमारा लगता है, वहाँ दरोगा मैं हूँ, तू कहाँ से आ गए रे? कौन है तू? अरे साहब, हमें तो जनाए पड़त बा, ई शायद नकली वर्दी पहिर के दरोगा बन के आए बा। अरे नहीं साहब, नकली वर्दी नहीं है, देख लिया जाए, असली वर्दी आई, नकली ना आ। हट साले, तुझे बताता हूँ, मेरे इलाके में साले मुझे नहीं पता चलेगा कौन किसकी पोस्टिंग हुई है। अरे साहब, ई नकली दरोगा है सार, बतावा, यही सार चेकिंग लगाए बा, बतावा, हमसे सार चालान काटत रहा, तब तो बहुत रुपया सार यहीं ऐंठे हुए। साले, तभी तो कहूँ इतना ज्यादा कंप्लेन क्यों आ रही है, यहाँ पे हम लोग की कमाई नहीं हो रही है। और देखे इसको, साला वर्दी नकली पहिर के और रुपया छाप रहा है। रुक जा साले, आज ले चलो इंस्पेक्टर चुन्नी लाल। Yes sir. चलो इसको साले को जेल में, आज इसकी साली वसूली हम करवाते हैं। अरे साहब, छोड़ दिया, बहुत गरीब मनई है। पंचमी ताई रुपया पैसा नहीं रहा, को खर्चा पानी वही ताई। वर्दी पहिर के आए रहे, हम कहने 1000-2000 कमाई होइ जाए, पंचमी हमार सफल होइ जाए। चल बेटा, तेरी पंचमी अब जेल में मनाता हूँ मैं।